पूरा कपड़वा उतार के धई देबे, जौन उखाड़े के हमें उखाड़ ली। अरे बाप रे बाप। अरे दादा, बताओ, कैसा लौंडा है तुम्हारा, तुमको इज्जत नहीं करत है। अरे इज्जत नहीं, इनका काट डाल देही। का पा आवत है, पी पाए के इतना हल्ला मचावत है कि का बताई कि हमरे लोग की जिंदगी झंड करे हैं। एक ही कपड़ा हम साल साल भर हो गवा है लेके ना आए, खाली वो दारू पी ले, टिंड पड़े रही है। साल भर का त्योहार आएगा, यही पहन के खाली वो करिए, बाकी कोई वो नहीं। कपड़वा का कुतर देबे। जब फट जी तब तो दूसरा लेके देबे करिए। हाँ, ये समझ में आवे, ठीक है। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अब चली थन। ए बाप रे बाप। बताओ हियाँ, अब आज टहरे घूमत के अपन कपड़ा काटे बहाए देत। चलो ठीक है दोस्त। अब तो कपड़ा लेके दे हैं। ना, ना, ना। ये खींच मेरे फोटो। इन तो मजा ही, आप तो लेके दे, ठीक है ना? टुनक टुनक टुन टुन ना, मुझे नवा कपड़ा मिल जाए मुन्ना। ओह, ओह। तमता बड़े यार ड्राइवर भाई। लैला मजनू, अभी तो कपड़वा मिली। आज हम उनका कपड़ा मिल गया। ये सब क्या देखना पड़ रहा है? ये का शकल बनाया? शकल बनाए हैं? और का? अरे हम शकल नाहीं बनाए हैं। हाँ। हमार जो मुसवा रहा है, मुसवा बिल मा खोस लेगा रहा, सब काट दी, सब उतार दी से। कतरी बहुत हरामी मूसा हो गया घर पर। मूसा दान ले। हाँ। मूसा दान ले, वो उनका कायदे से लेके कहूँ काम के। हाँ, आपसे अभी काटेंगे ना पैसे, मूसा दान ले आओ, ले आओ, चलो कपड़ा लेके आओ, मूसा दान ले आओ। हाँ, और चलो। फंसाए के नहीं, इनमें मार के पटका के हमेशा के लिए दान। बस, ठीक है, चलो, हाँ, कपड़ा लेके तुम जाओ। हमका पप्पा लेके ले दे, ले दे, ले। ए दादा, रुको हो। ए दादा, तुम कहाँ जात रहो? अरे, इनके कपड़ा वाला की मूसा सब काट दीने सब, ये दे, देखो सब, ये दे, सीधी बातें कह दीने सब, ये दे। ऐसा है? हाँ। मूसा उसा ना काटिन है। हाँ। ये अपने मुत्या बहुत अच्छी बैठ के काटता है। अरे? वही से लकड़ी बीनता है। ए दादा, कोई में काटता है? हाँ। ऐसे पकड़ से है, ऐसे दादा चंग दे फाड़ दिस है। अरे? पप्पा। हाँ। ई खुद फाड़त है, देखो, अपने फाड़त है, ये अच्छा ये झूठ। बताओ, साँच बोलो तुम, ये साँचू मूसा काटे थे कि फाड़त था अपने बूते? तो तुम देख न ले, ये मुसवा काटा है, अपने बूते फाड़ी। तो बात सुनो, हाँ। ये हम ना फाड़ी, झूठ बोला तू, ये देखा था पड़ोसी दे जहाँ कपड़ा नवा लई है, देख के जल जाते, सोचा था, कहूँ जलन जाना तो पड़ोसी करता हुआ। हाँ, बेवकूफ बनावत हुआ है। ये तुम्हार ई दशा है, इतना कपड़ा ले दिन है, ओके बाद में 3 साल हो गया है, कपड़ा दिए, वो अभी नोचे वाला रहा है। हैं? अब सुनो हमरी बात। हैं? अब सुनो हमरी बात। हाँ। अब तुम जब जानिन गए हो, हाँ। तो हम ही काटा है। तुम तो होइगा दारू पी के चले आते, 2-2 साल होइगा तुम कपड़ा नहीं लेके दे तो का करी? अभी तो टेलर शुरू हुआ, अभी तो टेलर चलत है, अभी पिक्चर पूरा अरे तो दारू अपने हम कमाई के पीते कि तुमरे पैसा के पीता है? पूरा कपड़वा उतार के धई देबे, जौन उखाड़े के हम उखाड़ लिए। अरे बाप, कैसा लौंडा है तुम्हारा, तो कोई इज्जत नहीं करता है। अरे इज्जत नहीं, इनका काट डाल देही। एको कपड़ा न लेबे, भाग, भाग चले, भाग। रुपया नहीं के। आए बे। ए। कहाँ देख लिए रे बे? वो तो तेरे दोनों आँखें निकाल ली हम। अरे आँखी, आँखी ना निकाले। ए, फिर हमरे अलग देखा, देखिए। देखिए। मारे, मारे ना। हाँ? हमरे कपड़ा में दुग्धा डाल दिए। 2 साल से, जब जाना तो 2 साल से कपड़ा ही पहन के घूमी थन। ए। अब बप्पा हमरे पी पी के आवत रहे, टेंट पड़े रहते, कोई सुनत नहीं है। तो ये तो खाली करे रहा है, करी ना तो कपड़ा हमका लेके दे दिया, तो है पीछे मुड़ के। अरे मारो, मारो ना यार। बोल, ऐसा करिए। अरे हम ना जानता यार कि तुमरे पापा तुमको कपड़ा ना लेके दे। तो छोड़ दे यार, मारो, मारो ना। हम का बताए तुमका, अगर तुम सी ना हो तो तुमका हम पटक के मार आए तुमका हम। काल है हमरे पापा कपड़ा लेके आए, नवा नवा, तुम फाड़े हो ना यार। तब घरे आओ तो तुमका काटी देंगे। ऐसा एक लैला मजनू साला, जो थोड़ा बहुत बचा रहा, वो फाड़ दीन। और बताओ, अपना कपड़ो ना लेके दिए। ये क्या है? चलो, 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 कपड़ा ले देबे, कपड़ा ले देबे, कपड़ा लेबे, दो तीन ठो जूता ले देबे। हाँ, ले। हाँ, चलो। अब ना करो भाई। हाँ, अब मूसा धान लेबे, और मूसा धान, ओके बाद में दो तीन ठो चप्पल तुमका ले देबे, और दो तीन ठो जूता दे देबे। बचा रहा यार, तू अपन मारा साला वो और फाड़ दे पड़ोसी बा। चलो, चलो।